बेटवा के बियाह काउ करे मा बाझि गयन कि देखो, देखो भतरा काटिन दहिजरी के पूते, दहिजरी के पुतवे हमार केतना नुकसान किहिन है दादा, केतना नुकसान किहिन है। हम नाई जानत रहेन कि सारी गोभिया हमार उखाड़ के गाज द्या है, नहीं त हम रखवार बैठाए देहे होइत गोभिया के खेतवा मा। लेकिन देखो, देखो, दहिजरी के पुतऊ लोग, भतार काटऊ लोग, हमरी मेहनत मा पानी फेर दिहिन है। मने देखो बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देखो तनिका अभन गोभिया मा गाछ परबे नहीं करी है कि तनिका गाछ परि गए हुए, लेकिन एकदम से पकड़ के एकदम से मूड़ लिहिन ही भतारी काटऊ लोग, दहिजरी के पुतऊ लोग। बताओ, बताओ, हम खेते मा काव ना आएन दुइ दिन कि हमार पूरा गोभी भर निर्जापन कइ दिहे हैं, निर्जापन कइ दिहे हैं। चलित हन आज हम पूरे गाँव मा गरियौते जाबै, एतना जान लीहे भतरा काट दहिजरी के पुतऊ लोग। मने बाप रे दादा, हम के दहिजरी पुतऊ भतार काटो के कियन पात नाई उठाइत हन, तोरित हन, लेकिन हमरे पीछे परा हैं, हमरे पीछे परा हैं, हाथ गोड़ धोए के रे। आइल महंगाई कर जमाना, बलम तनी जम के कमाना। आइल महंगाई कर जमाना, बलम तनी जम के कमाना, जम के कमाना जी, जम के कमाना, जम के कमाना जी, जम के कमाना। आइल महंगाई कर जमाना, बलम तनी जम के कमाना। नैहर में नाही ठेकाना, हाँ जी, नैहर में नाही ठेकाना, बलम तनी जम के कमाना। नैहर में नाही ठेकाना, बलम तनी जम के कमाना। आइल महंगाई कर जमाना, बलम तनी जम के कमाना। आइल महंगाई कर जमाना, बलम तनी जम के कमाना। देख लिया, हम यहीं आइगन खेते मा बाझ गया, और कहेन रहा अपनी पतोह से कि आज हम तोहारे परीक्षा लइके तब रहब, काहे कि तू नई नवेली हियो, तो यही के नाते इतना इतना सामान कहेन है कि चल के बनाए डारो। देखो, उठ के नहाई धोई हैं कि अभी बेड पर सूती हैं। ए बाबू भैया बहिनी लोग, चलित हन हम घर का, ओकरे बाद ना नहीं तो हमार इज्जत चला जाई। चार जन का हम आइस प्रमाण लाई लिहन है, तो कहेन है कि नहीं है, आज हमरे घरे खाए लिहो दुई कवार। बच्चा देखाओ, देखाओ बच्चा, तोहार सास ऐसे जब गौने आई रही है, तो हमार जे सास नहीं रही, हमार सास, उहे तोहरे सास का बहुत मदद किहिन रहा खाना बनावे मा, काहे कि नई नवेली रही, तो वैसे वैसे हम तोहरे खाना बनावे मा मदद करब, समझियो? और तुमका का का नहीं बनावे आवती है बच्चा? ए दादी, देखा, नैहरे मा रहेन तो जब से नैहरे मा रहेन तब से पढ़ाई किहन है, पढ़ाई करते रहेन है, तब ले बप्पा हमार बियाह तय कइ दिहिन है, तब बियाह तय कइ दिहिन, तब आई के हम इनके घर मा मूड़ खोस लिहन है। अब हमरे कहती हैं बूढ़ा हमरे कि दही बड़ा बनाए डारो, ओकरे बाद ना पूरी तरकारी बनाए दियो, दाल भात सब्जी बनाए दियो। तो बताओ दादी, हमरे बनौही के नाई आवत है, त हम कैसे बनाए देई? हैं? कैसे बनाए देई? इतना भारी भारी बर्तन है, देख के हमका वैसे डर लागत है। देखो दुलहिन, हिम्मत रखो, समझियो? ऐसा तोहरी सास कहत रही है, जब गौने आई, तब ऐसे कहे, त हम कहन, "बच्चा देखो, इज्जत के सवाल है, इज्जत के।" तो नहीं है, वहने हम तोहार हाथ बटाई लेबै, ओकरे बाद में जवन तुका ना आई, वही हम बैठ के अब बनवाए देबै, समझियो? यही के नाता हम पूरा पूरा उनसे कहेन ना, और ओकरे बाद में पूरा बताए दिहन है, और बनाए के तैयार कर दिहन है। लेकिन दादी, बूढ़ा तो कहत हिन कि रतिया से लगाए ही दही बड़ा बनाए डारो, दही बड़ा बनाए डारो, दही बड़ा के शुभ होती है, तो दही बड़ा हमका बनौही के नहीं आवती है, तो कैसे बनाए मिली? देखो दुलहिन, हम बताई कहन, पहिले दाल भिया दियो, ओकरे बाद में ओका सिलवट्टा पर धई के रगड़ रगड़ पीस लियो, ओकरे बाद में ओकर छोट छोट पकौड़ी बनाए डालो, पकौड़िया बनाए के ओका छान लियो, ओकरे बाद में दहिया में ले जाए के डुबोए दियो, तब जब डुबोए देबो, शक्करवा छोड़ दिहो, समझो? वही के कहत जिरवानी दही, जिरवानी। जिरवा जब छोड़बा, वही के नमवा होइ जाती है जिरवानी दही, दही बड़ा, समझो? और चलो, अपन आई है, तू वहीं ठाड़ से बैठियो, और हम बतावा करब, चलावा करियो। ई नाई कि सूत जाई, माई दादा के याद कई के लागी बिलिख बिलिख के रोवै, रोई तनका भर ना। ऐसे तोहरे सास का हम समझाएन हा, और हम का समझाएन हा, तोहरी अजिया सास समझाएन हा, जे हमार सास रहीन, समझियो? का हो आजी, आजकल तू बहुत ज्यादा खोज खबर लेते हई पतोहे का, हैं? हमका तो तनको यादे नहीं करती हो, लेकिन पतोहे का ज्यादा खोज लेते हो। चुप रे दहिजरी पुतवा, तै तो हमरे लगे ही रहत रहे, जब से पैदा भए है तब से। आई तो दूसरे घर के आई है, तो एका नाई माना महत्व, तनी भर हमरे कपारे पतिया कैसे दबाई देई? हैं? बताओ हमका। चाहे जाओ कुछ हुआ दादी, हमरे मेहरारू से तू मीठ मीठ बोली भर ना, समझियो? नहीं तो ठीक भर नाई होई। हम पहिले आपन सेवा पानी करवाई लेबै, ओकरे बाद मा केहू का इजाजत देबै करे खातिर। सुन लिहो दुलहिन, सुना, सुना, देखा कैसन तोहार मर्दा कहते है। आज से उ सेवा पानी करवावे के तैयारी बनाए लिहे है। तो मुंगरी बनवा लियो, मुंगरी। कहि देई थन बढ़ैया से, ओकरे बाद में जबरे मुंगरी बनाए जाई, और वही से लइके एकर पीठ सार दिहो बढ़िया से। काहे कि बचपन में से एकर पीठ सार नाई गवा है तेल लगाई के, तो जब तेलवा लगाई के सरबा, तो जहाँ जहाँ मुंगरिया परी, तहाँ बरती परा रही, समझियो? हाँ दादी, हाँ, तू चढ़ाई दिहा, काहे कि हमार मेहरारू हमका सही सही मुंगरी से पीठ सारे लागे, समझियो? ई हमें नाई नीक लागत है, बैठ कर हमरे मेहरारू का एक से एक सिखावत हौ। ई जरू पूत का बेटवा, यहाँ तोहरी मेहरारू का दही बड़ा बनावे के नाई आवत है, वहाँ उनका हम घर का रीत रिवाज समझाई कहन, आ ये आए हैं देह पीठ करवावे। चला जाए यहाँ से, नहीं तब उठाई के चप्पलवा लागब भड़भड़ावे, समझियो? अरे दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। जी मम्मी जी, बतावा जाए। अरे बच्चा, कहेन रहा तुहसे हम कि सौकेरे चूल्ही जलाए दिहौ, लेकिन अभी ले चूल्ही नाई जलाई है। मने बताओ, चार जन का हम आइस परमान लिहन है, कैसे खियाए देबै? दुपहरिया के खाना खाए आई हमरी घरा मा, आय? अभी ले तू बैठा हौ। अरे नहाए धोए के चिकन भई है कि नाई चिकन भई है? हाँ मम्मी, नहाए वहाए के रिया बैठी रहन, तो यह दादी आई तो बतावे लागिन, कहे लागेन हम कि दादी हमका दही बड़ा बनावे के नाई आवत है, और दही बड़ा के कहती है कि नई नवेला दुलहन से बनावे के चाही, तो हमका बनौही के नाई आवत है, तो दादी कहती है कि नाई है, हम तोहारी मदद करबै, तो यही के नाते दादी से हम बैठ के बतुआवत रहेन। हे दुलहिन हे, देखा अब देर ना करौ, हम चार जन का आइस परमान लिहन है, नहीं तो वही में हमारी इज्जत चला जाई, समझियो? हम काव खियाइब और काव पियाइब? तोहरे पचन ऐसे जहाँ होते है, जहाँ गड़हा कई के बैठते हो, ई नाई कहबो कि कुछ कारोबार करे चाही। हम तबसे खेते मा गएन है, देखेन है दादा, बाप रे, सब गोभी, सब गोभी पूरी गाँव के मनई उखाड़ के लाए हैं, खाए लिहे हैं। हम बेटवा के बियाहे मा का बाझन कि हमारे इतना इतना घाटा लाग गवा है। ए माई, माई हो, जब हमरी मेहररुआ के बनावे के नाई आवत है दही के बड़ा, तो नाई है तू ही बनाई डारा कि कोनो नेकत है कि हमरी मेहररुआ बनाई के दिए तब सभी पचन खाबो। अरे नाही बाबू, आज नई नवेली दुलहन का रसम होती है, रसम। तू नाई जानती हो, वो गौने आई है, तो उन्हीं के करे के परी, केहू दूसर नाई करी। यह रहती है कि ये सहारा बन के, ओकरे बाद में केहू मदद करवाए दिया तो है बनावे मा, समझो? अच्छा, यह बात है कि नई नवेली दुलहन जब आवत है, तो सास पतोह मिलके ओकरे बाद में नई नवेली दुलहन के परीक्षा लियत हैं। ये आजी, आजी हौ, आजी, और ये माई, तुहू सुन लियो, तोहरे दुनहु जनी चलो, अब्बे हमार मेहरारू जाए के चूल्हा बारत ही, तबले वसे हम कुछ बतवाए लेई, समझियो? ठीक है, ठीक है, देखो मेहरारू पाई के भुलाए ना जायो, वहीं घुसर के बैठा रहो कोनवे मा, घर मा महकी निकरे के जनबे ना करो, नहीं तो दुनिया भर मा सभे हंसे लगे हैं कि हो देखो निरहे नोखे के मेहरारू लइके आई है तो घरे मा बैठा है दुलहिन बन के, अपन ही दुलहिनिया बन गई है घुघुटवा काढ़ी के। तब ऐसन कुछ ना करवाए बच्चा, समझियो? जल्दी घर से बहरे निकल जाओ घूमे खातिर। अच्छा ठीक है माई, ठीक है, जाओ तोहरे पचन, जाओ। अरे तनी हमरे लंगिया मुँहा फेराउ हो। हे, हे, लाज लागत है। केतना दिन तू लज्जा करबौ हमसे, आय? केतना दिन ले करबौ लज्जा? देखो भाई, हमका ना बुलाओ तो बहुते बढ़िया लागे। पता नहीं काहे तोहरे घर के हमें तनको भर रीत रिवाज अच्छा नहीं लागत है। अभी हमका आए 2 घंटा भई है, ओकरे बाद ना चूल्हा थम्हाई दी है तोहार महतारी। हैं? यही लेखा करे के चाही? सास हुए तो मानित हन कि वह हमार परीक्षा लेत हैं, लेकिन केहू का मदद तो करे के चाही कि नहीं मदद करे के चाही? अरे मालकिन, वहमे तू टेंशन काहे लेत हिउ? हमार दादी जिंदा ही, जवन हमरी दादी के बनावे के आवत है, उ हमरे माई के बनावे के नाई आवत है, समझियो? अब चलो तू चूल्हिया लगा बैठो, अब देखो दादी हमार पूरी समनवा बनाई के धई दियत है कि नाई धई दियत है। सासू तेरा बेटा दीवाना, सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे ना लगाना। सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे ना लगाना, इल्जाम बहू पे ना लगाना। मैं किचन में जाऊं, वो पीछे पीछे आए, मैं खाना बनाऊं, वो खाना निकाले। मैं किचन में जाऊं, वो पीछे पीछे आए, मैं खाना बनाऊं, वो खाना निकाले। बावर्ची है कब का पुराना, बावर्ची है कब का पुराना, इल्जाम बहू पे ना लगाना, इल्जाम बहू पे ना लगाना। सासू तेरा बेटा दीवाना, सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे ना लगाना। मैं झाड़ू लगाऊं, ओ पोछा लगाए, मैं झाड़ू लगाऊं, ओ पोछा लगाए। नौकर है ये कब का पुराना, नौकर है ये कब का पुराना, इल्जाम बहू पे ना लगाना, इल्जाम बहू पे ना लगाना। सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे ना लगाना। अरे दादा रे दादा, अइसन गाना तू हमका सुनाइ दिहिउ कि हमार करेजवा एकदम खुश होइके जइसे जान परत है कि एकदम मुआ में होइ गए, मुआ में। छोड़ा भला भाई, हमका जाए दे, नहीं तब अब्बे तोहार माई लगी है गरियावे कि आई है, ओकरे बाद में चपकी बैठी है बहतारे का घर मा, वही नाई निकरती है कि जाए के किचन मा अपन खाना बनाए डारी। छोड़ लियो, हम तो भुलाई गएन रहा। अच्छा जाओ, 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 तनी देर ना करब, जाओ। दादी, हमका तो मालूमे नहीं रहा कि एतना बढ़िया बढ़िया पकवान बनावे के जानत हियो, लेकिन देखो केतना बढ़िया बढ़िया पकवान बनायु है, एतना स्वादिष्ट महकती है, एतना स्वादिष्ट महकती है, जैसे लागत है कि हमरे मुँह मा पानी भरि गवा है। देखा दुलहिन, वहमे हम नाई बनाएन है, तू ही बनाए ही, तू ही, और तोहर ही परीक्षा लियत ही, तोहार सास, समझियो? केहू दूसर नाई लियत है कि केहू दूसर तोहार परीक्षा लियत है, तोहरे सास लियत है। तो ऐसन कुछ करी कि वनहु पसंद का नीक लागे खाए मा और बनौहु मा नीक लागे। तो ऐसे जब कहूँ तोहरे ऐसे पूत परिया होइ जइहैं, बियाह शादी करबू, तो ऐसे तुहू के बतावे के परी, समझियो? अरे अम्मा, अबहीं ले नाई खाए का बनाए के तैयार कर पाइन है। मने हमार सखी लोग सभे आवत हैं, कहत हैं कि दादा 12 बज गई है, हमरे बहुत कस के भूख लागी गई है, लेकिन अब हमरी बर्दाश्त के बाहर है, अगर ना खियावे को है तो ना हम अपने घरे बनाई खाई लेई। तो अभी नाई खाना तैयार भई है, आय? बताओ आखिर यही मेर के तू परीक्षा देबो दुलहिन? कवन मेर के तोहार माई दादा तुमका सिखाए के पठाइन ना, हाँ? ए मटका नाव, मटका नाव हो, ऐसे तुहू जब गौने आयु रहा, तब तोहार माई का सिखाए के पठाइन रहा, तब तो हमार बूढ़ा तुमका बताइन ना कि ऐसे ऐसे बनाओ, ऐसे ऐसे करो, तब वहू के बेचारी के हम बताए दिहन है, नाई जानत रही है, अभी ले पढ़ाई करत रही, ओकरे बाद ना घर मा बाज गई है, तब का ओके मालूम है? तो इतना ज्यादा गुस्सा नाई चाही, इतना गुस्सा नाई देखावे चाही। अभी वहाँ तो लड़िका वही हुए कि हमरे जैसन सयान होइ गई है। हाँ दादी, हाँ, अभी बहुत भई हुई तो 11 साल के उम्र भई हुई। इतने जल्दी मा हमार बप्पा बियाहवा कइ दिहिन, घरो बसाए दिहिन, पढ़ाइयो करवाए दिहिन। यही मा देखा बूढ़ा हमार कैसन उल्टा सीधा बोलत ही। आय, अगर सास का हमरे ऐसे परीक्षा लेही रहा, तो कम से कम पहिलवे हमका बताए दिहे होतिन, लेकिन हमका मालूमे नहीं रहा कि हाँ, हमार दादी सास हमरी परीक्षा मा मदद करिहैं। लेकिन चलो, तोहार बहुत बहुत एहसान मानब दादी, बहुत बहुत। देखो दुलहिन, वहमे एहसान माने के कौनो जरूरत नाई है कि कौनो जरूरत हुए, समझियो? ऐसे तोहरे सास का रोटी बनावे के नाई आवत रहा, बेलना पकड़ के घुमवाए घुमवाए हम रोटी बनावे के सिखाए दिहन है। अब आज घड़ी बड़की गिहथिन बन गई है, तो जवन मुँह से निकाल दिए तहन तवन बनाए के हाजिर कइ दियत है, समझियो? वैसे जब कहूँ वही मेर के सास तुहार रही, तो तुहका सिखाई के पास कइ देई, समझियो? आ अतका खातिर तू चिंता खटका तनिको ना लिहो बच्चा, अगर ऊ नाई बतइहैं, तो हम तुहका बतावे खातिर तैयार हईन, समझियो? अरे दीदी, कहियो रहा कि 8 बजे हमरे घर के खाना बन के रेडी होइ जाई, लेकिन देखो, अभी ले तोहरी घर के खाना नाई बन के तैयार भई है कि तैयार भई गा हुए। या बहिनी, काव कही, जानत ही कि नई नोहर दुलहिन हुए, आय, नई नवेली दुलहिन है, तो कुछ टाइम तो लगबे करी, टाइम मा तो दियही परी बहिनी, कुछ सबरी रखो, ओकरे बाद मा जाओ, देखो नला पा हथवा गोड़वा धोए आवो, और खनवा तैयार होइगा है। देखो केतना बढ़िया दही बड़ा बनाई है, फुलौरी बनाई है, ओकरे बाद मा दाल के भरुआ, भाटा के भरुआ बनाई है, दलिया भतवा हुआते है। जाओ बहिनी, एतका खती माख मिलार ना किहाओ कि माख मिलार कइ लियाओ। लेकिन दीदी देखा, तोहार पतोह आई है, इतना सारा पकवान बनाई है, ओकरे बाद मा तू परीक्षा लिहू है, पूरा पकवान बनाए के दे दिहिस है। और वहीं देखेन रहा दादा बगलिया मा, तवन कहि दिहिन हा, दलिया तरकरिया एकदम कच्चे ऐसे भतवा उतार के धइ दिहिस रहा। तनिको भर नाई नीक लागत रही कि तनिको नीक लागत है, लेकिन हम कहेन कि नाई है, अब हम खाबे नाई, जब कहूँ कहि देबे, तो यह होई कि हमरी पतोहिया का सभे मजाक उड़ावत ही। यही के नाता चुप्पी मार के खाए लिहन है, वहाँ से चली आयन है। चलो भाई, कम से कम दादी मदद करवा दिहिन है बनावे में, तो कौनो जरूरत नाई है।